अरे चुलबुलवा के पापा, चुलबुलवा के पापा हो। का हो चुलबुलवा के माई, का बाटै, बतावा? अरे तुमका कुछ ध्यान वान रहत है कि नाय? आय? 14 तारीख का खिचड़ी आय, बहिन तान दीदी के यहाँ गया नाय लेके घुघरी खिचड़ी। अरे हाँ मलकिन, तू तो सही कहत हयू, गयन तो नाय बहिन। अरे तो कहिया जाबा लेके? जब खिचड़िया होइ जाए तो जाबा लेके का? नाही मलकिन, लावा आज जाई, चले जाई लेके। कुछ बांध बांध के तैयार कइके रखे है गठरी उठरी कि नाय? अरे तैयार करे में केतना देर लागे हमका, तैयारे बा जान लिया। तू गड़िया उड़िया निखरबा तो। का बड़की अम्मा, कहाँ आ जात है बड़का पापा? तू चलबा सारे का? हाँ? अपने दीदी के यहाँ जात है का? हाँ? दीदी के लगे अपने? अरे कल्लू, तू बहुत मजाक करे लागत है। अरे कल्लू बेटवा, जात है तोरे बुआ के घुघरी खिचड़ी लेके, जाए दे आवे। नहीं अम्मा, हम जाबे घुघरी खिचड़ी लेके बुआ के यहाँ। हाँ, हम जाब। बहुत दिन हो गया हम बुआ के यहाँ ना गए हैं, बुआ बुलाए हैं, हम जाबे। नहीं, नहीं, हम जाब। सारे पिल्ला भरे खया, गाड़ी घोड़ा चलाए ना पउबा रोड पे, कहूँ दबा उबा जाबा तो बस मुँह बना लिए बस ससुरऊ। का कहा? किससे कहा? हमसे छोट के है तू? देख ले बड़की अम्मा, हमसे छोट के है। अब बतात है हमका पिल्ला भरे के। बहन जौन बाटे वही दिन गा रहे गाड़ी लेके, गोड़ ना पहुँचत रहा है, लेके गिर पड़े। अरे सारे इतना बड़ा कैसन होइ गइस रे सारे, हाँ? नहीं, अभी बताओ, तू बड़ा है कि हम? हाँ? अरे सारे, तू केतनो बड़ा होइ जा सारे, बाप बापे रहिहैं, बेटवा बेटवे रहिहैं, तोरी ऐसी तैसी कराऊं। चल सारे, उतर स्टूल पर से, उतर। ससुरऊ नहीं के। चढ़ गया कुर्सी पे सारे, तो जान पड़त बाटे कि बहुत बड़ा तोप होइ गया। हम कुछ जानित ना बड़की अम्मा, हम जाब बुआ के यहाँ, चाहे जौन हो जाए, हम जात ही गाड़ी निकाल के लेके आओ। और पापा कह दिया जाए के नहीं ना इनका। हाँ, हम जात हैं। सार काहे के जात बाटे बुआ किहाँ? ये सारे कोनो चक्कर वक्कर तो नाहीं ना का? ए मलकिन, ये कोनो चक्कर तो नाहीं ना? का हो बड़के पापा, बहुत फुसर फुसर लगाए हैं तू। तहार बतिया बताई बड़की अम्मा का? अरे सारे, चुप्पे रहते तू तो। अरे तू जनते ना, फुलगेनो गई बाटे वहीं ना, अपने मामा के यहाँ, वहीं आटे ओकरे मामा के घर। यही लिए कलुआ जात बा, जाए दिया। अच्छा कल्लू बेटा, हम जान गएन काहे तू जात है बुआ किहाँ। उहै कही, काहे का तू जौन बाटे जात हया, कहियो तो नाई जात रहा, आज काहे के जात हया? जब अपना जात है तो ना, बड़की अम्मा से बताई का? अच्छा सारे शांत रहा, अच्छा चला गाड़ी निकाल दी जा, बड़की अम्मा से ना बताओ सारे अपनी। हाँ, तो ई हुई ना बात। जा, गाड़ी निकाल के लेके आओ बड़के पापा। हाँ, बड़की अम्मा से बताओ तो जान लिया फिर। चुप, चुप, चुप सारे, लेके आई थी तो कहो। यार सारे, गाड़ी लेके आई गए, जा। यही वाली गाड़िया लिया बड़के पापा, हाँ? अरे सारे, तू के कबोधन करबा कि तू का जाए से मतलब है, हैं? अच्छा, ठीक, ठीक, ठीक बा पापा, ठीक। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, जा पापा मुड़वा पे उठावा गठरिया, लेके आवे लादे गड़िया पे। देखा, जात है सारे तो तुहिन जाबा गठरी लेके आवे अपने मूड़ पे, हम जाब ना। का कहो? ना जाबा? बताई बड़की अम्मा से? हाँ? बताई, बताई। अरे सारे, तू बहुत ब्लैकमेल करत है हमका ससुरऊ। इका जान लिहा सारे, अगर मिल जावा अकेले कहूँ ना, तो वहीं पटक पटक के मारब सारे तुमका। पहले जा, गठरी लेके आओ, बड़के अम्मा जा, बड़के पापा के मुड़े उठाओ गठरी। चला हो, चुलबुलो पापा, गठरिया उठाए दे, लाई लाद दे कलुआ के पप्पा। चला, लाई लाद दे सार जाए, ना है तुही कचरभा लगाए रही हो सार। देखा भैया, अब ब्लैकमेल करे के होए तो कल्लू सिखा, कल्लू से, कल्लू राम से। ये सारे बड़ा वजन बाटे सार, उतरवा रे कलुआ, उतरवा। जा पप्पा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। बड़के पप्पा ला, ई धरा, पीछे वाले सीट धरा। बड़की अम्मा जाइए, अब जाई हम बुआ किहाँ। बड़की अम्मा देखा, बड़के पापा कैसे मुहा बाए हैं। अरे सारे, उतना ऊंच उठाए दिया ससुरो, उतना करू रहा एक बरिया सारे गटैया चमक गए हमारे। अच्छा चला तू घरे चला, आई थे हम, चला। अच्छा कल्लू बेटवा बचाए के जाया, ठीक बा? हाँ ठीक बा बड़की अम्मा, ठीक। जब पहुँच जाए बुआ के अपने फोनवा कइ दिहा, ठीक बा? ए बड़की अम्मा, चिंता जिन करा, पहुँच जाब तो हम फोनवा कइ दिया ना। तो हम जात ही कल्लू बेटवा, बचाए जाए आराम से, ठीक बा? ओह, बड़ी ठंडी लागत बाटे। हेलो, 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 हाँ भौजी, नमस्ते। और बतावा, सब हाल चाल ठीक बा? हाँ, नमस्ते दीदी, नमस्ते। और हाल चाल सब ठीक बाटे। कहाँ है हो? अरे भौजी, बड़ी ठंडी होत बाटे, यहीं घरा बैठ के तपता तापत है। अरे तो तोरे भैया आज जात रहे लेके घुघरी खिचड़ी, तो कलुआ उहे नंगान जौन बाटे, तो कलुआ कहिस कि नाहीं हम जाबे, और ठंडिया में गवा बाटे, देखा पहुँचा कि ना पहुँचा अबहिन। अरे भौजी, तुहू हयू जैसे ना, ठंडिया में का करे कलुआ के पठोए लागी हो। ठंडी यही नियल के बाटे, नवा आए हुआ घुघरी खिचड़ी, भेज देहु ठंडी में है का। अरे तो हम काव करी बहिनी, जब उ नंगाए लाग तो काव करी, भेज देहन एक मारा। अच्छा चला ठीक बाटे, तो अब आई जात तो फोन करी थी हम, अबहिन आए ना आए ना। चला ठीक बा बहिनी, अगर आ जाए तो फोनवा कइके एक दाँव बताए दिहु। ठीक बा भौजी, ठीक बा, आ जाए तो फोन कइके बताओ। अरे बेटवा कल्लू आई गया। अरे दादा, इतनी ठंडी में तू का करे आवे लाग्या भैया? हाँ बुआ, आई गए, ठंडी तो बहुत तेज होती बाटे। आवा लिया गठरिया उतरवावा तो। रुका भैया, तोहे फुफ्फा के बुलाई थी। अरे सुना, कहाँ गया हो? आवा देखा, ये कल्लू भैया आई है हमरे। आवा ये गठरिया उतरवावा तो। फुफ्फा नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया कल्लू, नमस्ते। आवा फुफ्फा, ये गठरिया उतारा तो। अरे भैया, कवन काम रहा तुमका जौन बाटे इतना गेहूं चावल लावे बिना फालतू? अच्छा चुप्पे रही तू। अब लइके आए बाटे उतना दूर से, अब की एक तो गेहूं ना भा रहा है, सब साँड़े चर लिहिन। कहा लइके चला आए गेहूं, नाहीं तो उहे भाते भात खात रहेन, अपना तो उहे भाते भात खाए लिए थी। अच्छा चला ठीक बाटे, अच्छा चिल्ला ना, ले जाई धरा घर में जा। तो का मार चिल्लात हो? अब तो जान लिया हमें रोटी की व्यवस्था हो ही नहीं गया। साँड़े ससुर चरे न होते गेहूं, मारे गेहूं पैदा होत रहा हमरे। अरे कल्लू बेटवा आवा, भाग आवा, आवा, गाड़ी खड़ियाई के आवा, तब तक ताप लिया, बहुत ठंडी होत बा, आवा। और नमस्ते बुआ। नमस्ते भैया, नमस्ते, खुश रहा। और घरे के हाल चाल सब ठीक बा बुआ? हाँ भैया, सब ठीक बा एकदम, जान लिया। अपने आपन हाल चाल बतावा। बस बुआ, अपनो सब ठीक ठाक बा। बड़के पापा आवत रहे हैं तो हम कहे नाही हम जाबे अब की बुआ खिया। ए तो ठंडिया मन ही का आवे दे होतिया, बादी में चला होतिया तू। अरे बुआ का भा, हम कहेन चली हमहू टहर आई बुआ खिया, अपने बड़े दिन से आए ना आए है ही। चला ठीक बा, आ गया भैया, जौन बाटे हमार तोहरे में जीव लाग रहा, तोहरे अम्मा फोन करे रही। अरे अब बड़की अम्मा जौन बाटे मैं वैसन डराबे करत हिन। कल्लू राम गाड़ी वाड़ी चलावे जानत तो कौन दिक्कत बाटे। चला ठीक बा भैया, आई गया, जान लिया, पहले हाथ गोड़ सेंक लिया, तब चला खाना वाना खा। हाँ बुआ, ठंडी है वैसन बाटे, का बतावे, एकदम जान लिया, ठंडी बहुत तगड़ी होत बे। असलियत ज्यादा अब की ठंडी बा। जब घुघरी खिचड़ी पहुँचावे के दिन आवत है तो अक्सर ठंडी आ जात है। हमरी जान बुआ हुआ हमरे ले आवत हैं। अब दही जरा खिचड़ी हमारे ठंडी है भदरात है। तो बुआ चलबू बिहान घरा चले बाटे, यही मारा हम आयन है। चले बा जरूर घरे, एको ना जाती ना। चला ठीक बा कल्लू बेटवा, काहे ना चलबे? तू आए है तब हम चलब। तो चला ठीक बा बुआ, फिर बिहान तैयार रहियो, चले बा जरूर घरे। ठीक बा बेटवा, काहे ना चलब?